बाबा, हमार बाबा, अरे हमार बाबा, हमार अरतिया सुनबा बाबा, त तू तंगिया जाबा बाबा, का बताई बाबा। अरे बिटिया, बोलबू तब पता चली कि का तू बोले जाती हो। ए बिटिया, बिटिया हो, उठाओ, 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 उठाओ या बोलाओ, चुपाई मारी के ऐसे बाबा, बाबा ना कराओ। ये हमार बाबा, अरे हमार बाबा, हम का बताई बाबा, पता नहीं का होत है हमरे घरा बाबा। भाग तोरी का, मनिया, समझाइबू तब जानब हम तोहरे घरा का होत है कि हमरा तीन आँख बाटई। लेकिन बाबा, हम गउँवा वालन से यह सुन के आहन बाबा कि तोरे तीन आँख है। बाबा, तोहके मुन का पता लगाई लेबो, आखिर हम परेशान काहे हन बाबा? काहे हम परेशान हन बाबा? गउँवा वाले अंधविश्वास फैलाए बाटे। भगवान तो हम होई ना कि हमरे तीन आँखें है। हाँ, नहीं तब। चलो, अपने मुँह से बोलो, जवन हमसे होय पाई, तवन हम करबै। लेकिन एकर ई मतलब ई नाई बाटे कि तू अंधविश्वास के कारण ई कहाओ कि हम अखिया मुन के पता लगाई तोहरे घरा भइल का बाय। चला, बोला, तू बोला, अपने मुँह बोला, आ जवन परेशानी है साफ साफ बोला। अगर ऊपर वाले का मर्जी होई तो तोहर परेशानी दूर होई, नाई तो फिर ऊपर वाला जाने का होई। ये हमार बाबा, आज बड़ा दिन होइगा, ना सुख से खाइत है बाबा, ना पीत है बाबा, ना चैन से सूतित है बाबा। का करी हमार बाबा, हम का करी बाबा? हे हमार बाबा हो बाबा। बड़ी नौटंकीबाज मेहरारू बाटी हो। अरे तू सुख से पियत हौ, खात हौ, नाई पियत खात हौ, वसे हम्मै का लेना देना? हाँ, का लेना देना? तू खाली एतना बतावा, कौन परेशानी लइके हमरे लगे तक आई बाटिउ? बोलव तो, अरे जय आपन जवन हुआती बाटे प्रॉब्लम बताइबू तब तो हम समझाबी। भय का बाटे, बेटवा नाराज है, पतुआ नहीं कहा मानती बाटी, या तुहैं कौनो इमारी बीमारी होई गा है? देखा, अगर इमारी बीमारी भा होई तो हमरे लगे आवा ना, बाबा बाबा करव, डॉक्टर ठीक करिहैं, डॉक्टर बीमारी। जा डॉक्टर के देखाव। अरे हमार बाबा, ई बीमारी तो हुआ है बाबा, ई बीमारिया हुआ है, लेकिन बाबा, हमरे शरीर क बीमारी नाई हुआ, हमरे दिल क बीमारी हुआ है। अरे पगलाओ, जब डॉक्टर के लगे जाबू तब बताई दिल क बीमारी कैसे इलाज है। बाबा बाबा कहि के बाबा के लगा का आई चिल्लाती है। अब बाबा हार्ट अटैक का बीमारी तब ठीक करिहैं नाई। जा, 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 जल्दी जा हॉस्पिटल, नहीं हार्ट अटैक ही आई तो वही लागे जानत है भगवान का प्यारी होई जाबू। अरे बाबा, हमार दिला धक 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 हुअत है बाबा, धक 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 धक। या हमार बाबा, बहुत मुश्किल से तोहरे लगे तक पहुँचेन बाबा। सुने हन तू बहुत जने के ठीक किया बाबा, महूँ ठीक कइ द्या बाबा। ए हमार बाबा, बाबा हो। बहुत दुष्ट मेहरारू बाय। हाँ? मनिया, बिमरिया का है, ई त बतावे की चाही कि ऐसा फालतू में बाबा, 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 बाबा वट्टे रहो, वट्टा मारे रहो बाबा, बाबा। बाबा का ठीक करिहैं, का ठीक करिहैं, बाबा का ठीक करिहैं? जब बतइबे ना करबू बीमारी का है, प्रॉब्लम का है। देखा, बीमारी उमारी ना बताओ, हमें बीमारी डॉक्टर के बताओ, प्रॉब्लम बताओ, प्रॉब्लम। भूत पिचास वाला प्रॉब्लम या और कौनो प्रॉब्लम? हाँ, आत्मा, आत्मा देखती है, चुड़ैल उड़ैल देखती है, ऐसा ही का। कि लहंगा में हमरे सितारा, तू मान जाओ कहना हमारा। हाँ, जड़ा लहंगा में हमरे सितारा, तू मान जाओ कहना हमारा। सास देखी जरिहैं, ननद देखी जरिहैं, सास देखी जरिहैं, ननद देखी जरिहैं। पहिने मा लगी प्यारा प्यारा, तू मान जाओ कहना हमारा। हाँ सैया लहंगा मा हमरे जड़ाई द सितारा, तू मान जाओ कहना हमारा। देवरान देखी जरिहैं, जेठान देखी जरिहैं, देवरान देखी जरिहैं, जेठान देखी जरिहैं। पहिने मा लगी प्यारा प्यारा, तू मान जाओ कहना हमारा। जड़ाई दो लहंगा मा हमरे सितारा, तू मान जाओ कहना हमारा। जीजी, हे जीजी, जीजी, कहाँ बाटे हमार जीजी? हाँ? का बा चटकीला बहिनी, काहे इतना फास्ट भागती बाटिउ? हाँ? कहाँ जाती बाटी बहिनी? ए हमार जीजी, हम नाहीं कहूँ जाती बाटा। जात त तोहार बूढ़ा बाटी, जानती बाटी। हाँ जा, हमार बूढ़ा कहाँ जइहैं? अरे कहूँ जाए बहिनी, भाग बिड़री का दौरी धूपी का फिर घरे वापिस अइहैं थक हारी का। कहूँ न जाए की जगह पता बाटे वनका, जानी। अरे हमारी जीजी, लम्हरिया का जौन झारखंडी बाबा हईन, सुने बाटी वनिका नमवा ना? हाँ, वन्हा तो सुने हैं ना बहिनी, का बात बाटे? हाँ, वनिका नाम तू काहे लिहू? तो अबहिन तक हमरे बूढ़ा के बारे में बात करती रही। अरे हमार जीजी, तुहे मालूम है नाई दादा, तोहार बूढ़ा पता नाई काव गई है झारखंडी बाबा से मिलाए। हम तो कहेन दादा, लागत है तोहरे गरम के बीमार परा है, ताबीज वाबीज बनवावे गई है। ये हमारी जीजी, हमें नाई मालूम कि तोहरे लोगन का पता ही नाई है दादा। ये बात करती है बहिनी, कहाँ गई है हमार बूढ़ा? अरे हमार जीजी, जवन बोले नु हमार बतिया सही है बाटे, कुछ गलत ही नाई सुनी है। झारखंडी बाबा के लगा गई है, झारखंडी बाबा के लगा, लम्हरिया मा गई है हमार जीजी। ये हमार दादाई, कवनी ऐसन बात भई का दादा कि वन्हा झारखंडी बाबा के लगे जाए के पड़ा? सुने हन उनका बड़ा नाम ही है, उनका कहबवा सच होती बाटे सच। हे जीजी, कुल तो नाई मालूम, लेकिन दुई ठो बूढ़ी से पूछती रही, राही में के वैसे हम आवती रही सबेरे के लौट के पूछती रही है, बहिनी लम्हरी बाबा कहाँ रहती हैं झारखंडी बाबा? पहले एक बात बताई दे चटकीला भौजी, लम्हरी बाबा नाम है या झारखंडी बाबा नाम है? कंफ्यूज कई देती बाटी तू हूँ ददाई। अरे लम्हरिया में गई है, वनिका नाम झारखंडी बाबा बाटे, हम का कह सकित है बहिनी? ए हमार जीजी, लेकिन इतना तो है कि तोहार बूढ़ा गई है तो तोहरे लोगन के ताबीज बनवावे गई अपने बस में करे खातिर, या तो कौनो और बात बाटे, या तो तोहरे नंद लोगन खातिर कुछ करे गए हई हैं। ए हमार भौजी, माने कि जीजी, तनिक भर जाए के देखा आखिर गई का करे के है। एक बेरी ना पूछताछ करे में कौनो बुराई नाई है जीजी, कौनो बुराई नाई है। ये बहिनी, राह बटुआ जनते नाई बाटन, कहाँ जाई दादा? हैं? अब यहाँ राह बराई जाई तब? अच्छा हमार जीजी, अपने गौवा को जन दक्षिण देखात बाटे गौवा यहाँ नक्षरवाई, ज्यादा दूरव नाई बाटे, वहीं जाओ ना, उहे हुए लम्हरिया गाँव। हमरा जीजी के ऐसा ना पठावा चटकीला भौजी, हमरा जीजी जवन है ना, इनका बिसिया के बहुत जल्दी चढ़ती बाटे, बिसिया खुशिया का वहीं भटक वटक जइहैं, वापिस यहाँ गाँव में आए ना पइहैं अकेला। ये बहिनी संघरिया चला तो चाहे, चलबू संघरिया? चला जीजी, तोहरे खातिर अतना तक कई सकित बाटे। चला देखा जाए तोहरी आखिर में सासू अम्मा करे का गई हैं। दखिनाही चले ललकनी को बलाई ले। ललका जीजी गए बाटी खेते, जीजी हई नाई घरा। अच्छा कौनो बाती नाई, चली जल्दी, चली, चली हाली हाली। अरे बउरही, बतइबू तबे तो तोहार दुख दर्द हम समझबे। रुआवत त बाटिउ, ऐसा गंगा बहावत बाटिउ, लेकिन बतावउ, हमहू के समझे के चाही ना, आखिर तोहारी पराबिलम का है, एतना बिलख बिलख रुआवती बाटिउ तू। बाबा, हमार बाबा, तुहें 10,000 चाही, 15,000 चाही, 20,000 चाही, बाबा लई ले, लेकिन ई जौन बलाय मुसीबत बाटे हमरे सरे, जौन परेशानी बाटे बाबा, यका दूरी करव ददाई भगवान का वास्ते, दूरी करव बाबा। आहा। हाँ, हाँ, सही पॉइंट पकड़े बाटिउ। बतावा, बतावा का प्रॉब्लम है, बतावा, बतावा जल्दी से। बाबा, एक ठो हमरे नंदी है बाबा सुसावा, उ हमरे बेटवा के जेली में डारिस। एक ठो हमारे बेटवा धोला मेहरारू लइके आए रहा, ओका बैलाइस, ओकरे लड़का के बैलाइस। हमरे बेटवा के पेड़वा बान्हि के मारिस बाबा, बहुत मारी मारिस। हमरे पतोहिया के मार दिहा रही, एक हफ्ता तक हमार पतोहिया खटियावा परी रही बाबा, चिपकी रही। एतना कुल कांड करे के बाद हमार बाबा अब उ हमरे पीछे लागी है, हमरे बुढ़वा के चढ़ावती है, मारे गरियावे काती हमरे बुढ़वा के बाबा। अब समझेन हम पूरा बतिया, ई जवन पूरा माजरा है ना, हम समझ गए, समझ। टेंशन ना लियो, तोहरे उ जवन है नंद ना, वह आई है जवन तोहारी घर तूड़ती बाटी, वह खुद नाई तूड़ती है, वनिके ऊपरा बा एक ठू साया, जानियो, समझती बाटू ना हमार बतिया? हाँ बाबा, हम सुनित बाटे, अब बोला जावा जाए, बोला जावा जाए बाबा, हम सुनित है दादा। या बाबा, बाबा कवनी साया, कैसन साया, कैसे जाई बाबा, इतना बताई दे, हमारे कुल रुपया देबई तुहई बाबा, हमारे कुल रुपया। अरे हमार बाबा। अभागा भला भाई, देखा, हम बाबा बना हयन, हम ज्ञान प्राप्त किहा हयन, तो एकर ई मतलब नाई है आपन ज्ञान हम पैसा से बेची। आ जवन पैसा से ज्ञान बेचत है ना, आ जवन तनिक भर जानकार रहत है, पैसा लइका मनई के मुसीबत प्रॉब्लम दूर करत है, उनसे ना कौनो मुसीबत प्रॉब्लम दूर नाई हुआती। हाँ, सच्चा ईमानदारी भक्त जवन रहत बाटा, ओका पैसा के जरूरत ही नाई रहती है, ओकरे लिए भगवान सबसे पहिले। हाँ, अब भगवान के भक्त सबसे पहिले। तुम्हारी प्रॉब्लम है, हमें पैसा नाई चाही, पैसा कौड़ी के जरूरत ही नाई। हम एक ठो ताबीज देबै तुहें, लइके जाए का चुप्पे से सोवत का टाइम अपने नंद के गटई में डारि दिहौ, पहिनाई दिहौ। तोहरे नंद ना सुबेरे भरे में ठीक होइ जइहैं। जैसा पहिले रही वैसा होइ जइहैं। याद है ना पहिले कैसे रही? अरे हमार बाबा, मैं कुल याद है बाबा। पहिला भीगी बिलार रही भतारी काटी बाबा, लेकिन अब त शेरनी होइ गा है, शेरनी, वह खूंखार शेरनी, जौने का मुँह में खूनी लागी रहे बाबा, उ पावे त हमारी खून चूसी जाए, बड़ी खूंखारी बटई। देखा का करती बाटी हो, ई केकर गोड़ छुअती है? वाह बुढ़ऊ वाह, मने हम तुहें ढूंढन गली गली, आ तू गाँवे के पिछवाड़ा मिले। हाँ बुढ़ऊ टुढ़ऊ, तू यहाँ का करती बाटिउ, का करती बाटिउ? कहब तब झगरू के अम्मा बताई दिए रही तू कहाँ आयु है, नाहीं तुहें ढूंढत ढूंढत तंग आई गए रहन, परेशान होइ गए रहन एकदम। यहाँ का करे के आयु है? हे बुढ़ऊ, तू चला जा यहाँ से, चला जा। पक्षपाती भय रहत अपने बहिनी के। हम चाहे मरि जाई, जहन्नुम में जाई, स्वर्गे जाई, चाहे नरगे जाई, तोहारी का जाति बाटै, हैं? हमें भाड़ी में जा कहती हो ना, तो हम भाड़ी में जाबै। हाँ, नहीं तब बस रहिया बताई दियो। हाँ, आइन है पीछे पीछे हमारे। का वाय हो लिया वे? का वाय हो लिया वे? चला जाओ ही अपने बहिनिया का ना गुनी गावव। हम तोहर मेहरारू थोड़ी ना हुई, तोहर गुलाम हुई, नौकर हुई, मुनी राम। ए अम्मा जीजी, जौन बाबा हैं नहीं, कहत ही मनइवे इनके बतिया सच होती बाटे। अगर जीजी तोहरे बुआ के ऊपर सही में चुड़ैल उड़ैल का साया हुआ तब का हुई? वैसे हूँ जीजी, हमें तो लगता ही रहा चुड़ैल उड़ैल का साया हुई। अब पता नहीं बाबा फ्रॉड हैं कि तनिक भर अच्छा है, हमें नहीं मालूम है असली बाबा हो कि नकली, लेकिन जहाँ तक बुआ के बतिया है ना, बदली बदली तो लागत ही है कुछ बुआ। कुछ? अरे बहुत ज्यादा बदली बाटी। पहिले त गिरधारी का या ओकर झिनकनी का साथ देते रही, अब वही गिरधारी या झिनकनी के पीट पीट मारत बाटी, पता नाई काहे। हमें त मालूम ही नाई है काहे। हे जीजी, आ जब से उनके लोगन के मारे ही, तब से तुहू के मारिस है, बीरेंद्र के मारिस है, और ते और बूढ़ा के पीछे पड़ी है, ओका झिनकनी के मारवारी के घर से बैलाई दिहिस है। बुआ तो बदल गई है जीजी, बदल गई है। सही में त चुड़ैल उड़ैल नाई लपटियानी है, अगर लपटियाना बाटी त चुड़ैलिया के इरादा गलत ही नाई है जीजी। ए जीजी लोग है, चुड़ैलिया के इरादा गलत या सही सोचती बाटी। चुड़ैल त चुड़ैलिया रही ना, उ इंसान त बन नहीं पाई। यह इंसान त केहू के भला सोचता नहीं, चुड़ैल त भला सोचबई करी। हे बाबा, तुहें परेशानी दीस हमारी मेहरारू, हम तुमसे माफी मांगित बाटा बाबा, एकरे बतिया में ना आवा। हमारी बहिन नीक ही है, बस यही के बेकार लागत है, ना हमरे पतोहन के बेकारी लागत है, ना हमें बेकारी लागत है, बस यही के बेकार लागत है। बुढ़ापा में एन्हे अपन पतोह लड़कन फड़कन संभारे के चाही, नाती पोता, ते हमरे बहिन के पीछे पड़ी हैं। बाबा हो, तनिक भर नादान है हमारी मेहरारू, छोड़ दिया, छोड़ी, कहि दिया सब कुछ ठीक बाटे। ठीक है बाबा? हाँ बच्चा, सब कुछ ठीक बाटे, सही कहत बाटे तू। उठ जाओ हो, उठ जाओ, उठ जाओ, कउनो बात ही नाई। हे बहिनी, तोहारी जवनी बाटी नंद ना, ठीक होइ जइहैं। ठीक बाटे, हम उपाय बतइबे तुहें, तू उठ जाओ पहिले। नहीं हमार बाबा, बिल्कुल नहीं बाबा, जब तक तू हमें दे नहीं देबा उपैया, तब तक हम उठब नहीं बाबा। ए हमार बाबा, तोहरे चरण में हम ऐसे परी रहब बाबा, परी रहब। जियब हराम किया बाटी अनिका बहिन, जियब हराम किया आई, लेकिन ये न तनिका खौफ नाई है। हमार त तनिका फिकरिये नहीं बाटे, अन्हे बुढ़ऊ टुढ़ऊ का दतुलू का। वाह जीजी, का धाकड़ बूढ़ी बाटे तोहारी, तोरे बुढ़ऊ के नाई छोड़ती बाटी। हाँ, तबे त बुआ के आई है सुधारे खातिर दबीज वबीज बनवा में, तबीज यही के नाते आई है बनवा में, ताकि बुआ इनके बाती माने। ऐसा ही तो बुआ की वजह से ना, यानी का सिट्टी पिट्टी गुल्ल भा बाटे, नहीं रे दखिनाही। नहीं तो पहले दमदार बनती रही, घर के बनती रही शेरानी, अब होई गई ही भीगी बिलार। अरे त जीजी होई है नहीं, बहुत बनत बाटी बिटियावन घतन होशियार, है नहीं तो। देखो, अगर तोहारी कौनो गलती हुई, त याद ही रखियो, हम ताबीज बना के दई देबे, आत्मा रही तब निकरी जाई, भागी जाई, लेकिन तोहारी कौनो गलती रही तब दूर ही नाई जाई, दोबारा जरूर ही आई, जरूर। ए बाबा, हम रहिया फूक फूक चली थे, एक ठो चूटी नाई मारी थे, हमारी का गलती रही बाबा, हमारी का गलती रही, हमारी एक्का गलती नाई है बाबा। ठीक बाय, लेकिन यहाँ के बात हमार कान खोल के सुनी लियो। जैसी करनी वैसा भरनी, ना मानत त कई कई दियक, जन्नत भी है दोजख भी है, ना मानत त मरी कई दियक, नरक आ स्वर्ग दूनो बाटे। अब डिसाइड तोहरे पचन का खुद करे के रहत बाटे कि नरक में जाए के बाटे कि स्वर्ग में जाए के बाटे। यही के नाते बुराई छोड़ो और हाँ, अच्छाई अपनावो, सबसे प्यार से रहो, प्यार के, प्रेम के भाषा बोलो, प्रेम के सबसे। ठीक बाय बाबा, एक बेरी उ जवनी बाय बलावा, उ बलाई के हम टारी देई, ओके बाद बाबा हम सबसे प्रेम के भाषा बोलब, सबसे हम प्रेम से बोलब बाबा, का तो सौगंध खाई ली। हाय देखा सौगंध खा बैठी हैं। अच्छा, जा जीजी, आवत जात कुछ नहीं बाटा, खाली आई है पक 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 बोले। ए जीजी, तुहे लागत ऐसन मनई सुधरी? हाँ? लागत बाटे, प्यार से भले हमन से बोलती है, काहे कि बिटियावे ना आई है। बिटियावे आई है, फिर फिर बिटियन के पक्षपाती होइ जाई। ये जीजी, कहे के नाई चाही, लेकिन सास नाव के जतिये ऐसा होती हैं। अगर ई पतोह के महतारी घतन प्यारी करें। पतोह के महतारी घतन प्यारी काहे करिहैं? हैं, पैदा किहे थोड़ी नाही। कौनो भी महतारी अपने लड़िका छोड़ के दूसर के लड़िका के नाई प्यार मोहब्बत करत बहिनी चटकीला। यहाँ गलतफहमी में तो बिल्कुल ना रहे। चला अब उठ जाओ, उठ जाओ। अगर तोहरे नंद के ऊपर होई साया, त उ भागी फुर्र से। आ तुहैं हम ताबीज बना के ऐसन देब कि तोहरे नींद आई सुर्र से। वाह बाबा वाह, जय हो बाबा, बाबा तोहारी जय हो। ए हमार बाबा, हमार मुश्किल परेशानी दूर कर दे, हम तुम्हें पैसा देबै। हाँ बस, जौने मनइन के तनी भर ऊपर वाला पैसा दे देत बाटे ना, उ मनई बहुत ज्यादा अपने आप के हम समझत बाटे। ऐसन लागत है उ मनई बस पैसा पर सबका खरीद लियई, लेकिन भुलायो ना, दौलत ऊपर वाला दे सकत है त ले भी सकत है। जानियो, इतना प्राउड ना करो अपने दौलत पे। वाह बाबा जी वाह, मन का बात छीन ली। अब तो हमरा मना कहत बाटे, जीजी बाबा जी का जय हो। करे का? त करते नहीं तोर मुंह हम पकड़े हैं, हाँ? करते नहीं? मारब एक थप्पड़ पे नाच जाबू ही गन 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 गन, जानो? का करी दादा, का करी? अरे बुआवा होइ सकत है ठीक हुआ, बस तनी भरे अकेले आई गया हवा करिए। अब तबीज वबीज हमार बूढ़ा लाग पहिनाई दी है, कहूँ बौखियाए न जा, बौराए न जा, वह तो लटके पड़ के हैं, हाँ? जिम्मेदारी ली है बूढ़ा टूरा, जिम्मेदारी ली है रे दखिनाही, हाँ दखिनाही, दखिनाही रे बोलते काहे नहीं? ना, ना, नीक बाटे। तू खाई लो पहिले, खबो तोहार पिछड़ा बाटे। यहाँ हम परेशान हन, परेशान होई के यहाँ रे वहाँ रे हम भागी थे, बिड़री थे, हमार तनिका फिकरी नाई है तुहैं। हमरा नाई भूखी लागी बाटे, लेकिन हम नाई खाई थे, काहे कि हमरा चिंता बाटे, टेंशन बाटे हम्मे। आ तू है नानी, नाम, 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 नाम करती बाटू। नामू, नामू कई का खाई लियो ना। हे जीजी, पहिले पेट पूजा, फिर काम दूजा। ए नहीं त भूखिया से मरे नहीं चाहित बाटे हम। अरे मौतिया हुए के बाटे त इतना अनाज हुए के बावजूद हम भूखी से मरी जाई हमार जीजी, हाँ? बनावल की है, इतना नीक का पूड़ी बनाए हैं, छोला बनाए हैं, चटनी पीसे हैं पुदीना का, तू का चाहती बाटियो? बिना खाया हम सुलुंठी जाई, चली जाई भगवान के लगे। कानी काहे ऐसा लागत बाटे कि कुल टेंशनवा हमही की है। नानी तोहरे लोगन का तो तनिको टेंशन नाव का चीजिए नहीं बाटे तनिको। ये काम करो, तू खाओ, खाओ तू, ढकवल ले आओ। एक काम करो, जाई के हमरो हिस्सा वाला ले आओ, उहो खाई ले आओ। तोहरे ना टेंशन नाव का चीज नहीं बाटे। जीजी परेशानी है, लेकिन तुम्हें खाई का पिछड़ा बाटे, खाई का। आजा हमार जीजी, हमार माई दादा नाई सिखाइन कि केहू खा के मार के खाओ, केहू का आगे थरिया छोड़ के खाओ, तो हम काहे खाब जीजी? ए जीजी, तू आपन हिस्सा खाओ, हम आपन हिस्सा खाबे। अब ऐसा हो जीजी, हमार पेटवा कीन के बाटे, चार पूड़ी में भरी जाती है। तोहरा वाला खाई लेबे तो 8-10 पूड़ी हो जाई, तो जानत ही नहीं बाटी, फटी जाई हमार पेटवा, फटी जाई। हैं? भुक्कड़ तो नहीं है जीजी कि खाए खाए ठूस ठूस हम आपन पेट फाड़ी लिए। और तू हो, हे जीजी, हे जनता का मुँह ना बनावा बैसे मेरे के। तू टेंशन ना ले फालतू के। हैं? तीन तीन के बाती का बहिनी, इतना बड़ा हमार जीजी टेंशन लेके बैठ जाती है, तो कहीं अरे मुड़वा पिरात बाटे, गोड़वा पिरात है, दहिया पिराती है। ए नहीं तो, आनी का टेंशन लेके बीमार पड़ती है। हाँ, हाँ बहिनी, तोहरे नाई बाटे टेंशन, काहे कि तू टेंशन फ्री बाटियो, लेकिन हमही के होती है घरा भरे के टेंशन। हे भगवान, हैरू गैरू नत्थू खैरू के सबका टेंशनवा हमही ली, हमही ली, हमरे माथे लिखा बाटे। अब पता नहीं बूढ़ा कैसन तबीज बनवाए के लाई है, अगर बुआ पहिन लीस या खाए वाला लाई हुई है, त दादा तब बिलाई जाई बुआ, बिलाई जाई। पहिने वाला ताबीज रही, त कबो भी निकाल के मनई फेंक सकती है, लेकिन खाए वाला रही, त होई गई कांड। नहीं तो ऐसा हम अपने गाँव में एक ठो खिस्सा सुने रहे नैहरे में। हाँ, कैसन खिस्सा जीजी, हमें तो नहीं बताई तू। अरे बहिनी, का तुहे बताई, जानती हो, बेटउआ कमाती रहा, आ पतोहियो रही घरा, लेकिन बेटउआ पतोहियो के देती रहा पैसवा, आ बुढ़ियो के देत रहा, मतलब अपने महतरियो के देत रहा। महतरिया वहाँ तबीज करा खवाई दीस कि पूरा पैसवा बेटउआ हम्मे देबे, और यहरियन से पतोहिया तबीज करा खवाई दीस कि पूरा पैसवा मर्दा हम्मे देबे। अब यही पर मर्दा अब गए बउराए, बेचारा का जिंदगी खलास होइगा, खलास। हाँ, नहीं तो। यमा वह निर्दोषवा का गलती रहा दादा, बेचारा निर्दोष रहा। मने महतरियो का हका नहीं मारत रहा, मेहररुओ का हका नहीं मारत रहा। दोनों जनी के अपने हक पे रखे रहा, लेकिन इनका लगन का ढीढ़ा नहीं भरा, बेचारे जिंदगी तबाह कई के रख दी। त जीजी, उ मनइवा का भय? का भा बहिनी, जौने पैसवा रुपयवा खर्ची उनके लोग तबीजिया खवाए रही, उहे पैसवा रुपयवा मिलता न बाटे उनके लोगन के। मिले कैसे? यही के नाते कहती बाटी नी, चाहे ढेर हुए चाहे थोर हुए, जवन ऊपर वाला दइ दीस है वही में राजी होइ जाओ। नाहीं त जब ढेरे के लालच करबू ना, त लालच बुरी बला बाटे, एका त तुहे मालूम है ना? अरे हाँ हाँ जीजी, हमहू के मालूम बाटे लालच बुरी बला। ए जीजी, अबीज तबीज के हम त कबो जिकरी ना किहन। भले बुढ़िया हमरे मदक खवाए हुए, भले बुढ़िया हमरे पूरे घरा भरे तबीज खवाए हुए, हमरे त नाहीं अइसन बाटे ना जीजी। हाँ, सही कहते बाटे। आपन आपन सोच होत है, आपन आपन श्रद्धा होत बाटे। अब जे भगवान पे भरोसा रखत है, ईश्वर पे भरोसा रखत है, ऊपर वाले भरोसा रखत है, त ई कुल हरकत नाहीं करत है। आ जे ई दुनियादारी के जिंदगी में बस गए बाटे, वन्हा चाही ऐसो आराम के जिंदगी चाही। अगर बेटउआ कमात है, मर्दा कमात है, कुल हमही के चाही, न पतोहिया आवे बीच में, न बुढ़िया आवे बीच में। हे भौजी, भौजी हौ, एक बात बताई दे तू भौजी, तू हमें नाई मोहातिउ, नाई मोहातिउ भौजी? अजय रे अजय, हम तुम्हें काहे मोहाई? कौने नाते मोहाई? तो हम खजाना लाइके दियत बाटे का? हाँ? का है सुबेरे सुबेरे भौजी भौजी कराए? सुबेरे सुबेरे नहीं जीजी, साझे साझे, काहे कि रात हुए वाला बाटे। हाँ, उहे राते राते। का बाटे हो? हाँ? कुछ घटा बाटा है का? हे भौजी, बुआ एतना मारे रही, एतना मारे रही, पेड़वा बान्हि के टांगे रही ना। का बताई, हमारी भौजी पसलिया पसलिया पिरात बाटा जैसा तोहार पिरात रहा। तुहैं त डॉक्टर साक्टर देखवा के ठीक कई दिहिन, लेकिन हमारी इलाजवा ना केहू कराइस, जैसा लागत हम गया गुजरा हयन। घर में हमारी कौनो वैल्यू नाई बाटे, ए हमार भौजी, कौनो वैल्यू नाई बाटे। ऐसन लागत है हम घरा का कुकुरो बिलारी से बदतरी हन, बदतरी। ना फिकरी, ना चिंता, ना केहू खाना पूछे, ना पानी पूछे। ए भैया, एक ठो कहावत बताई, जैसन करनी वैसा भरनी, ना माने त कई कई दिया। हाँ, नहीं त जैसन तू करबा वैसा भरे के परी आगे। त सोच समझ का फूक फूक गोड़ी रखब, जाना? ऐसा कौनो भी काम कइ लिया ताकि जिंदगी भर पछतावा रह जाए। काहे ऐसन काम करो कि जिंदगी भर पछताए के पड़े? अरे आगी लगे हमार भौजी, आगी लगे। ऐसन काम हम जिंदगी में नहीं करे जाबे। हाँ, नहीं तो जैसन करनी वैसा भरनी है भौजी, छोड़ दिया ये कुल। हाँ, अब हम पछताए वाला काम ही त बिल्कुल नहीं करबे। अपने मेहरारू से माफी मांगित है आज बिहान, मगर हमार मेहरारू माफ कई दिन तब माफ कई दिहिन, नहीं माफ किहिन तो जिंदगी भर माफी मांगब। और का भौजी? हाँ, हारे वाला पंस नाई होई, हमहू होई मुनीराम का बेटवा, मुनीराम का। ठीक बाटा, खाना वाना खाया? ना खाया हो तो जा खाई लिया। खाना खाई? ए भौजी, कैसा कैसा कौना विधा चली का यहाँ तक आए बाटे, यानी खटियवा पै के उठ नाई पावती रहन। हे भगवान, दुनिया में सब कुछ दिहौ, लेकिन हमरे घतनी जल्लाद बुआ केहू के न दिहौ ददई, केहू के न दिहौ। ई आई का एतना दिन पे हमें मारिस ही, कैसे मारिस हमार बुआ हमें, कैसे मारिस? अरे, मनी कहा कि का बनत है हमें मारे, अपने लड़का पड़िका का मारे, हमें काहे मारी ददई, हमें मारी काहे? त ई दुनिया कुल खाई लेबे? हाँ? रतिया खा खातिर नहीं छोड़बे? मने पेटवा में जगही रही तबे तो रतिया खाबे खाना, ई दुनिया ठूस ठूस लेबे, त रतिया काव खाबे? बतावा बहिन, टाइम बाटे। ए जीजी, धान बैठाई के आवे है, दुनिया ना खाब त कब खाब हमार जीजी, कब खाब? भूख लाग रहा है, आज दोपहर भर खाना ना खाए आए रहन, वही मिल गए रहा, रोटी खाई लिहा रहन। अब आए हैं त दुनिया हम घरा पूरा खाना खाई के मानब, कौनो जरूरी नहीं है कि रतिया में खाई तब आए। अब ऐसा भी कहाँ कतना घंटा बचल है बाटे, साँझ होई गा है। मने गदबेरिया होए ना चरानी है, हमरे जीजी के लागत है बहिन दिन ही है दिन। त ठीक बाटे, तू यहीं रहो, जाइत बाटे, हमहू देखी ललकनी का करती बाटी, बना बनाई ली रूखा सूखा खाई लेबे, नाई त जानती नहीं हमहू के अन्ने नाई लागी। या जीजी, हमरा भूख नहीं बाटे, बजा तू खाबू ना, तब हमहू खाबे। जीजी रख दीत बाटे मुनि का ऐसा खनवा। अबहीं तक त लड़ानी रही हो, अब काहे मुनि का रखबू खनवा? मुनि का काहे रखबू, हाँ? डारी लिया, डारी लिया, चट पोछ लिया, त आया हमरे लगे, आया नहीं, सना जान जाई, तहार इज्जत हम बघारी का रख दिया बाय। माँ की लाडली, आज हम तुहैं अपने बस में कई के मानबे। बाबा से कहेन स्पेशली अगर तोहरे अंदर चुड़ैल रही तब तो निकल के भागी, लेकिन अगर तू अपने मने ही कुल खुराफाती करत बाटियो ना, त तू हमरे बस में होई जाबू, बस में। जौनी हिसाब से तुहैं नचाइब, वही हिसाब से तू नचेबू माँ की लाडली। बहुत तड़पाई हुआ हमका, अब बहुत सतैबो किया हुआ हमका। अब तुहैं हम बताइब देखाइब कि असली बीर का बच्चा हुए किए। हाँ, नहीं तब बहुत तू हमें दौड़ाई हुआ, बहुत पिदाई हुआ। उतना दूरे जाए के परा, रोवे गावे के परा, गोड़ धरे के परा, लेकिन तुहैं हम खत्मा करब, जरूर खत्मा करब। इतना त कुछ नहीं है, जे हमार कहनाई नहीं मानत, उहो हमरे घर में ना, उन्हें बस में करे खरती हमें सात समंदर पार जाए के परी, तब हम चली जाबे। लेकिन तोहरे लोग कई अपने बसी मा कई कई मानबे। आ काहे ना करी अपने बसी मा, जे हाथे से निकरत बाटइ ना, ओका लाइन पे लाई बहुत जरूरी रहत है, बहुत जरूरी। नाहीं त बिहान के आइ के तोहरे गटई काटी त का होई? ए बहिनी, सूतती बाई लागती है, वो निधड़क सूतती बाटी, निधड़क। नीक बाट, हाँ? नाहीं त जागि जाती त उहा बवाल। तुहे का लागत है जीजी, बूढ़ा अपने मकसद मा कामयाब होइहैं कि नाहीं? का जानी हमरे, हाँ? भविष्य हम देखी थोड़ी ना बाटे, हमरे तीन आँखें हैं, हाँ? कि हम देखित बाटे आगे का हुए वाला बाटे। इहो ठीक है। ए जीजी, लेकिन एक बात बताई दे, अगर तबिजिया पहिनाई दिहैं बुआ के बूढ़ा, त हुई का? बूढ़ा डांस करिहैं वो डिस्को वाला? आ जीजी, डिस्को वाला ढिचक ढिचक बजाए के डिस्को या डांस करिहैं। अभी ना दिमाग खाती त बहुत नीक रहतई। हाँ नहीं, जाओ हमार जीजी, तोहार दिमाग कौनो खाए वाली चीज हुआ कि तोहार दिमाग हम खा पाए? ए बूढ़ा, ए, ई का करत बाटी हो? का करे के यहाँ बाटी, बतावा तो? यह बुढ़वा, बुढ़वा बहिनी, मौका पे चौका मारे ना दियत कब्बऊ। यह तो हमरे राही का कांटा बना है, कांटा। हाँ, नहीं तो। लेकिन मरद होते रहे हमारे, मरद। दूसर के होते, गैर होते ना, तो नहीं पटक पटक मारते, आ सबसे पहले यह तबिजिया इन्हें पहनौते। हाँ, नहीं तो। आ जा बनोरिया के पापा, तू तो हमें डरवाई दे भला भाई। मने हम का करब, का करब? देखे रहे नंदा नाई खाई पिए रही, सुत गए रही, यही के नाते लाए रहे हम खाना खवावे। ए भौजी, भौजी, टाइमिया देखा है कितना बजत बाटे? देखा है कि नहीं? आ? आधी रतिया तू हमें खाना खवावे लाई हो, माँ भा मोहानी से तू हम गा रहा। आज से पहले तो नाई कबा पूछी खाई नंदा कि नाई खाई, आवाज इतना मोहानी बाटी तू कि खाना खवावे हमें खती लाई है। अपने आँखी से देख लियो, हम तुम्हें खाना नहीं खवावे लाए हैं, तो का खवावे लाए हैं? आ? ए बहिनी, जहर माउर त खवावे लाई बिना तुम्हें हम। देख लिया, पूरी बाटा और तरकारी बाटा, अचारी है। हमार पतैया बनाए रही, आ खाए रही। उन्हरे कही है कि बुआवा नाई खाई से। ये के नाते हम आ हैं तोरे लगन का खवावे, खवावे आ हैं यानी। ए भौजी, तोहरे लगन का, लेकिन ये तो हम अकेले बाटन ना। ए बहिनी, जवन हम बोलित बाटा है ना, वो पर ध्यान ना दिया। हमारी इरादा समझा, इरादा। हमारी कौनो गलत इरादा नाई रहा, गलत मतलब नाई रहा ददई। ई हमार बुढ़वा मैं आई के डौकाई दी, चौकाई दी दादा। हाँ? कहा जीजी, तू ही बताए रही कि बुआ नाई खाई है खबवा? अजय रे दखिनाही, हम काहे बतैबा कि बुआ खनवे नाई खाई है? बुआ हमरे संगरिया बैठ के खाई है। ये नहीं तो वो बूढ़ा बहाना बनाती है, बहाना। ये बूढ़ा टूढ़ा, तुम्हारे का लागत है? हमें मालूम नाई है तोहारी इरादा का बाटे। हमरे बहिनिया के तो बहकावत फुसलावत हो खाना देखाई का, लेकिन हमें तो मालूम है तोहारी इरादा का है ना, हमें मालूम है। यही के नाते हम तुम्हें कहे चाहित बाटे कि जवन यहाँ अपन इरादा बनाई है ना, यका त्याग दियो, नहीं तो फिर याद ही रखियो, तोहारी मरद मुनि राम हुए, और मुनि राम ना मुसीबत के वक्त बहुत ज्यादा, बहुत ज्यादा हुअत बाटिन खराब। पियाई के तुम्हें ढेर कुल्ला शराब कई देब तोहार हालत खराब। हाँ, नहीं तो। देख ले बहिनी, देख ले नंदऊ, प्यार करी त बुराई, ना करी त बुराई। ये हमरा बुढ़वा के लागत है कि तुम्हें नुकसान पहुँचावे के हमारे कौनो इरादा रहा। अगर तुम्हें नुकसान पहुँचावे के इरादा हो त बहिनी, त तुम्हें खाना लायक खवाउते। ए भौजी, खानवा खवावे में इरादा बेकार होइ सकत है, जहरवा डाले हो त डाल दिया वो जहर, अब कह दिया एक दाई जे एक कवर खाई ली सामान नंदिया, त वैसे ही सुलुंठी जाई। त भौजी, इरादा तोहारी नीक है या बेकार है, दूसरे पे दोष नाई धई सकती बाटी। ए जीजी, दूसरे पे दोष धई जाती बाटा या दई जाती बाटा। ते तो हमार दिमाग खराब कई देते बाटे, तो हमरे लगा काहे है ये? वो देख ललकनी वहाँ कोना में खड़ी होई के सुनती बाटी कुल। जा, जा वही के लगा जा, जाने। नहीं जीजी, हम तुम्हें छोड़ के नहीं जाबे। आवा, आवा, तू हमें मारी डारा नानी, हमें जिंदा ना छोड़ब तू। आवा, मारी का परेशानी के बहाई दिया बाटी। ए नहीं तो देखती नहीं है कि बुढ़ऊ पकड़ के बूढ़ा खींचती ही ने। अब लइबा के आयु, त तुहे नाराज नाई कर सकित हमार भौजी, लेकिन वसे पहिले एक ठो पुड़िया तरकरिया अचरवा तू खाओ, नहीं त कवन भरोसा पुड़िया में जहरवा मिलाए हुआ, या तरकरिया में मिलाए हुआ, या अचरवा में मिलाए हुआ। खा भौजी खाओ, हम खाई लेबै। अब इतने प्यार से लाई है त तुहे मना तो नहीं कर पैबै ना, लेकिन जहरी बाटे कि नहीं बाटे, ई तुहे साबित करे के पड़ी। या बहिनी, अगर जहरवे तुहे खवावे के रही, त बहिनी कौनो जरूरी ना है कि हम ही लायक तुहे खवाई, केहू दूसरे खाते से पहुँचाई देबे, मरी जाबू, सुलुंटी जाबू। लेकिन बहिनी तुहे हम मारी के पापी थोड़ी ना लूटे चाहिती है, तुहे हमरा भरोसा नहीं बाटे। अरे भरोसा रही त रही कैसा भौजी, कैसे रही भरोसा? तू ही बताई दिया। काल तक तू तो बीमारी होए के नाटक करते रही, आवाज लइके आ बाटी पूरी तरकारी खाए खाती। ए भौजी, भरोसा नाम का तो चीज है नहीं, लेकिन हाँ, अगर प्यार से खवावे चाहती है तो खाए जरूरी लेबा। बहिनी, बहिनी रे, कौनो जरूरी नाहीं है मक्करवा के जाली में आवे का। ई मक्करवा ना मक्कारी बाटी बहुत ज्यादा है। ए बुढ़ऊ टुढ़ऊ, जवन तू सुबेरे करे गए रहिउ ना, जवन नाटक ड्रामा आज सुबेरे गई ह, किहिउ ह लमहरिया गौवा में, हमें कुल याद बाटे। बताई देब अपने बहिन का तो तोहर भंडा फूटी जाई। यही की नाता चुपचाप खनवा लइकर लौट चलो हमरे संघरिया, चलो सूतो, ना तो फिर मार देब तोहर यहाँ मूड़ फूटी जाई, जानियो। ए बहिनी, कौनो बाती नाहीं, तोहर भैया नाहीं चाहत है कि तू खनवा खाओ। तोहर भैया चाहता नाहीं है, वैसे तोहर भैया चाहिए कैसे, तोहे मोहाता नाहीं है। बहिनी, एकर बतिया ना सुनी, ई बहुत लतखोरी बाटी। हम तोका नाहीं मोहब त केका मोहब, हमार बहिन हुआ से? हाँ, तीन ठो तो हमरे बहिन है सुन्नर सुन्नर। ए, एतने मोहात है, तो तोहर बहिनिया कहत बाटी खाई का, काहे न देता खबवा खाई का? काहे कि हमार बहिनिया खाए के सुती रही, जे खाए के नाहीं सुता रहा, उ हम होई। हमार पतोहिया तोका बताइस, लेकिन गलत बताई दिहे बाटी। बुढ़ऊ कहे होई त बुआ सुन लिहे है ये। चल, चल हमें खवाओ खबवा, चल जल्दी से। ठीक है भौजी, हम वैसे हूँ भूखी नाहीं रहा, हम खाए रहन खबवा। ले जा भैया, खवाई दो, ले जाओ। तोहारी मौत हुए बनरू, मने तू आखिर समझत का हो अपने आप ही का? समझत का हो? हाँ? एतना तोहरे भूख लाग है, पेट में तोहरे चूहा कूदत बाटे। हलो, हलो, डारी लिया खानवा। तोहरे बहिनिया के ना जहरी नाई देवे गए रहन, नहीं हमार तबीज बाटे। बुढ़ऊ टुढ़ऊ, खाली खाली तो हमारे काम बेकारी करत हो, खाली खाली बिगाड़े के अलावा कमवा ना तुम्हें बनावे आवते नाई। हमें लागा कि जौन बबवा से गए रहे, तबिजिया उबिजिया मांगत रहे, बबवा दई दिया वही तबिजिया। अते लायक हमरे बहिनिया खवाई दे, पियाई दे, हमार बहिनिया बौराई जा तब का हुई? हाँ, एक नाता तो करुआ के रहे। अच्छा, त तू है डेरी नाई बाटा कि तबिजिया ही खनाम होई, आ तू खाई लेबा त तू बौराई जाबो, पगलाई जाबो, भंगी बनी का घूमबो, तू है डेरी नाई है तनिका बुढ़ऊ टुढ़ऊ। हम बौराई, हम पगलाई, हमारी चली, लेकिन वो हमार बहिनिया हो हमरे घरे आई है, औराई बौराई जाई तो ओकर लड़िका काव कही है, काव? ओकर लड़िका कुछ कहे चाहे ना कहे, लेकिन एतना याद ही रख्यौ, तुहई ना हम कबो छोड़ब नाई। हाँ। ए बूढ़ा, के कहत बाटे हमें छोड़ा? अरे तू हमें पकड़ी के रखा, पकड़ी के। बुढ़ऊ टुढ़ऊ, कहाँ गयू? हे आवाओ, आवा हमें पकड़ब, आवाओ। देखा इहाँ, देखा, जैसा लागत बाटे नैहर बनाई है, ना धान बैठावत मतलब है, ना खाब बनावत मतलब बाटे। हमारे अम्मा, रहाई दे बहिनी, रहाई दे बहिनी, का जगइबे, का नींद खराब करबे। अरे, इनके पचनी के ना सुअट्टा से मार खाए लायक ही हैं। हाँ, ये जेरा कहती है, निकारी जूतावा, अहीं जूतवे जूता अच्छा खब मारी, चप्पल वे चप्पल। जौनी मेर का इन्हन का कारनामा है ना, इन्हन का कहूँ बसर होई नाई। दौड़ दौड़ ही माई के सहारे नैहरे बैठी हैं, लेकिन जब तक माई बाटी, माई का सुलुंठे के बाद एनहू लोगनी के ना दर दर ठोकर खाए के परी, भतार काटो लोगनी के। हमरे भैवा के जिंदगी खराब होई गई बियाह कई के इन्हन से, दुनन से। ए अम्मा, अम्मा, एन्हरे नाई उठी है अम्मा, नाई उठी है एन्हरे। हाँ, सूती है बहिनी। हम का करी, हमरे कुछ समझ नाई आवत, हम मार वार देबे, अब जानी जायू। हाँ, धान बैठावे के बाटे, एक्के लागे पूरा खेतवा लियावा होई गा है। मने हमार बाप, हमार काका दिना भर, रतिया भर वहीं खेतवा में लागा रहत हैं, बस खाली इन्हन का खाद बनावे का है, खेतवा तक पहुँचावे का है, धनवा भल्ले से ना बैठावे, लेकिन एन्हरा उठ के नाश्ता पानी ना बनाई सकती हैं। अम्मा, अब इन्हन के ऊपर हम पानी फेंक देबे के बाल्टी, कुछ बोले ना हम, मने जानती नाई बाटू, हम रिसियाई जाबे। बदरा न उ लोग है, तोहरे लोगन के ना अपन भौजाई बनाए बनाए हम पछताइत है। तोहरे लोगन का भौजाई कहत ही हमरे शरम आवत है, शरम। का करी, माई दादा का कान का अखिलिया में गोबर घोरा रहा कि ले गई हमरे भावन का बोर दिहिन, बोरी ऐसन जगह ही, जनन का मने जब बियाह शादी हुआ त दू चार घर अगली बगली मनई पूछ लियत बाटे कि कैसन है बिटियावा, कैसन है बेटउआ। एनहन का नाई पूछिन, गौवा भरे में मेरा नाम कमानी रही, लेकिन नाई हमार माई दादा पूछिन। ई सकलिया पर मोहित होई गए रहिन, सकलिया पे। हाँ, ये जन चिकन का गलवा बाटे, गोरहर हई त का से गोरहर हई? थोबड़वा देखा, थोबड़वा देखा, टेढ़ बेढ़ बाटे। अउ तय नकुनवा देखा, चिपटा बाटे। कौनो करम के हई नाई, कथू लायक हई नाई, बस रंगा त गोरहरी है। अरे रंगा गोरहर है, थू है सन गोरहर पे। हाँ, हम नहीं गोरहर है, हमार माई नहीं गोरहरी है, कि हमार बहिनिया नहीं गोरहरी है। करिया करिया भौजाइया होती, कम से कम अंदर समझती बुझती तो। एनन घतन बदर अनन घतन सुतती तो नहीं टर मारी मार। बड़ी काहिल कई दिया ही हमरे जियरा के ना बहिनी अनहरे। हाँ? कौनो बाते नहीं, तो जौन भाषा तोहरे लोग समझती हव ना, वही भाषा में हम समझाइब। हमारे अम्मा नाई होई कि रुआई गाई का तोहरे लोगन का जगाइब, प्यार से जगाइब। नंद होई नंद, जैसे तोहरे लोग जियब हराम के मोटका ललका दखिनहा जीजी का, भौजी का, वैसे हम तोहरे लोगन के जियब हराम करब। हाँ, जे तोहरे नंद होई कैसन कह सकती हो, तो हम नंद होई के काहे नाई से कह सकी बात। बस रुका, रुका, एक बाल्टी ठंड ठंड पानी लाई का ऊपरा कुरैत बाटे तोहरे लोगन का। कुंभकर्ण के नानी, कुंभकर्ण के अम्मा होती रही तोरे लोग अम्मा। मने बहिनी जैसा लागत है घोड़ा बेच बेच सूती हैं। सजवे हम बताई दिया रहे कि सुबेरे का धान बैठी, अब बिया उआ हमन का काटे जाए के, उठ के नाश्ता पानी बनाई दिहो, ना होई त खेते तक पहुँचाई दिहो, नहीं तो फिर भेज देबे केहू के लई आई, या तो तोहरा ही लोग लई आई, या तो हमरा ही आई जब खाई जाबे। लेकिन एन्हनी का नाई तनिक फिकरी बाटे, नाई चिंता है। एन्हनी का थोड़ी ना अन्न खाए की परत है, एन्हरे तो हवा पी पी जिंदा बाटी। हाँ, तो जैसन जे करत बाटे ना, वैसे उ भरतउ है। तोहरे लोगन के हमार बतिया हवा सुनाई दिहे रहा ना, तहजुनिया जो ठंड ठंड पानी से नहाबू, वैसे ही तोहरे लोगन के अखिया खुली जाई। भतारी काटव लगे, जिंदगिया झंड कई के रखी हैं। हम तो परेशान हैं, पता नहीं कहिया माई दादा हमार बियाह उआह कराई हैं। बियाह कराई देते जल्दी से यहाँ घर से चली जाते, झंझट वराती। एन्हन के संभारे के परत है, जैसे लागत है एन्हरे नौसिखुआ हुए, नौसिखुआ कुल सिखावे के परत है, बतावे के परत है। आ एक बेरी बताए त एन्हरे सीखती नाई, एक बेरी बताए नाई सीखती बहिनी, बारी बार उहे बतिया बतावे के परत बाटे। कहा नहीं है, भैंस के आगे बीन बजावा, भैंस खड़ी पगुराए, उहे वाली बाय। हमार धैर्य बहुत सीमित बाटे, तीने तक गिनब, उठे के होई उठी जाबू, नाई उठे के होई त ठंड ठंड पानी से नहाबू, फिर हमारी कौनो गलती रही नाई। एक, उठ जाओ जल्दी से, ही तोहरे लोगन के भलाई बाटे। दुई, सही में कहित बाटे, तीने तक हम गिनब, तीने तक। ठीक बाटे, नाई उठबू ना? ढाई, साढ़े नंबर, साढ़े नंबर, ना उठी है भतारी काटिनी। तीन। अरे बाप रे, बदरा फाटि गए रहा, फाटि गए रे बसंते, यक्का बहे एतना पानी गिरा है छप्प से हमन के ऊपर। जैसा लागत बाटई ना कि बदरा फाटि के कुल पनिया हमरहिन के ऊपर गिरा बाटई। हे दीदी, बदरा फाटि के नाई पनिया गिरा बाटई। अइया जमनी बाटी सुसवा, पुष्पवा, पुष्पवा हमन के नहुआइस एक बाल्टी पानी से। कलजुगहिया भतारी काटव हर जइयो, बदरा नहु बहिलऊ, कवन जरूरी बाटे हमन के नहुआवे का? हाँ? हमरे नहाती नहीं रहन, गन्हौरी तहयन नहीं, कट्टाइन तहयन नहीं, कि दहिया भरे मैलिया मैल भरा बाटे हमन के। हमरे मुँह पर पानी नहीं मारी थी, हमरे 10-10 रोज, 20-20 रोज नहाते नहीं बाटेन। हाँ? ऐसान करत हो, नहुआवे आवत हो, रोज नहाइत बाटे हमरे, रोज ना नहाई तब दूसरिया तो नहाइत बाटे। हाँ? तोहरे ऐसान का जरूरत ही ना बाटे हमनी का। आके नहुआ सुबेरे सुबेरे, पूजा पाठ करे के बाटे, का नहुआवे आए बाटे? तोहार ज्यादा होइगा नंदऊ, एतना ज्यादा करे के नाई चाही तुहैं। सुबेरे सुबेरे अब्बे तुहैं हम नहुआई या तुहैं जगाई, ई सब पानी फेंक कर हार्ट अटैक आई दरिया जानियो। शुक्र मनावा पानी फेंके रहन, उहो ठंडी। जब उबाल के लाके एक बाल्टी पानी फेंके होतन दुनो जनी के ऊपर, हाँ, त चमड़वा उमड़वा झुलुसी जात आई। तोहरे लोग भौजाई ना, भौजाई के नामे कलंक हुआ। यहाँ जवन सीधी सादी रहत यहाँ बेचारी पतोहिया, तवन जात यहाँ ससुररिया वाले मारी डारत यहाँ वन्हनी का। आ तोहरे लोग ससुररिया में सुख है, सुविधा है, लेकिन तोहरे लोग बदरा नहीं हो, तोहरे लोग, तोहरे लोगन के ना वनरहिन घतनी ससुरार मिले के चाही, ताकि ना जुझानी रोज हुए, आ कहियो ना कहियो तोहर लोगन के होई जाए खात्मा। हाँ, तो तोर बियाह बहिन बाकी अब होई का? हम तो कह दिया भाई अपने मनसेधू से कि तोर वैसे ही जगह ही बियाह करिहैं, जहाँ दहेज मारे कुल मंगिहैं, ताकि बियाहवा के बाद तोसे दहेज मांगे, अहीं कुल मार वारी का गाड़ नहीं घरा मा। हाँ, बोटी बोटी काट के तुहैं फेंक दिया यहाँ वहारी। बहुत ज्यादा तू अपने आप का हम बनती बाटे। भौजैया जारे रहबू, त ससुररिया में जाकर खुशी नाई रहबू। ए भौजी, तनिक भरी ना अपने बारे में सोचा, हमरे बारे में ना सोचो। हम सबका संभाल लीत बाटा, जब तोहरे घतन भौजाई के हम संभाल लीत बाटा, त अपने ससुररिया वालन के हम नाई संभाल पइबे? हाँ, बतिया तो तोहार ठीक है बहिनी। का ठीक है रे बदरनवा, का ठीक है? मने तोका नहुआइस है, और एक बतिया में हुकारी भरत ही, हाँ, हाँ, भरत बाटे। ओकर बतिया ठीक ही बाटे, मतलब हमरे बुरी हन, हमरे गलत हन, गलत सलत हन हमरे। नहीं, ए दीदी, गलत के बात ही नाई है, हमन के होशिया सुतरी गवा, जानत ही नाई बाटे। सोवे के टाइमिया पे बताए रही कि सूते जाती बाटी भौजाई, सुबेरे उठी जाई, लेवा भा बाटे, बैठावे के नाई लउआ झुराई जाई। हाँ तो हमन के माथे लिखा बाटे, हमरे लेवा जब बैठावे इनके लोगन का। लेवा नाई बैठाई जात है, धान बैठाई जात है, धान। आ तोहरे लोगन का ना धान ही नाई बैठावे जाए का, घर के कमवा करे खाए। बहरवा के नाई सहूर बाटा करे का, त घर ही में कवई का तनिक भर किहे हुए धरे वरे रहो, खाए पिए के बनाए रहो। हाँ, नहीं तो हमरे सथवा अच्छा किहे नाई बाटेउ। अब फोन लगाई के बताई थे अपनी अम्मा से, आ कह देब यहाँ और हमन के बसरी नाई हुआ वाला है, नैहरे भागी जाब। 4-5 महीना बहुत बर्दाश्त किया बाटेनी। अब बहुत ही भाई, यक्के लागे इतना दिन रह गए हैं, तबे तोहरे लोगन का चूली मचा है ना, चली जाब, चली। हाँ तो जा, जा, तोहरे लोगन के रहे हमारी कौन फायदा, हमरे माई दादा कौन फायदा है? नाई रहबू तबो हमरे बना खाई लेबे, रहत हो तबो बना खाए परत बाटे। ऐसे बढ़िया तोहरे लोग रही ना करो हमरे घर, बह बिलाई जाओ कहूँ, ही सुलुंठी जाओ, चली जाओ, लेकिन हमरे घर लौट के आयो ना, जा। सही रे दीदी, अम्मा के लगा फोन लगाइबे। आय दीदी, सही में हमरे नैहरे जाबे? ए दीदी, हमरे बहुत कपड़ा परा बाटे, धोए हुए नाई हन, कैसे नैहरे जावा जाई रे दीदी? लइका जावा जाए वहीं धोवा जाई। इनके लोगन का ई जवन बाटइ ना दादागिरी, करइ यहीं अकेले घरे। इनके लोगन का घर हुआ तो जैसे हमारे घर नाई हुआ, हमरे मनसेधू घर नाई हुआ, ठीक बाटइ। जो तोहरे लोग ऐसे करबू ना, तो ऐसे बढ़िया हमन के लिए नैहरवे बाटइ। नैहरे होते न बलिक हमार भौजइये नाई कहे होतिन धान बैठावे जा, नाई कहे होतिन खाना बनावा। नैहरे में सुख रहत बाटा, ससुरारी में दुख रहत बाटा, ऐसे बढ़िया नैहरवे नीक है। लगाइत बाटे अपने अम्मा के लगे फोन, लगाइत बाटे, आ करी था घर भरे का शिकायत। लिया सासू अम्मा, पुड़िया तरकरिया खाओ, अचरवा बाटे सासू अम्मा। का रे, जरे पनुआ निरगड़ती बाटे, हाँ? जरे पनुआ निरगड़ती बाटे? इहे हम खनवा लइके गए रहन रतिया के नंदिया के लगा ना, बुढ़वा हमार घिर्राए के लइके गए रहा वहाँ से, हाँ? ओका लगा कि हम जहर मिलाई दिए हन खनवा में। एक काम करता, सही में जहर मिलाई के, आ सही में जहर मिलाई के हम दई दे, खाई ली, बस हम सुलुंठी जाई, सोखा मोख खतम होई जाए, सबका सीधी बात। आजा हमार सासू अम्मा, हम तोहरे जरे पनवनी काहे रगड़ब? तू हमार दुश्मन थोड़ी ना हुआ। अरे तो हुआ ही ना तो दुश्मन बनाई ले, हाँ? बनाई ले, जहर मिलाई दे, माहुर मिलाई दे, दई दे, खाई ली, सुलुंठी जाई, आँख मुनी ली, वही लागे सुबियर हुआ भगवाने घरे। ये हमार सुबियरी ना हुआ, लई जाए के तोहरे लोग हमें फूक ताप दियो। सबका सीधी बात, सोखे मोख कुल खतम होई जाए, खलास हो जाए। बुढ़ऊ, वो जन बुढ़ऊ हैं, दच्ची दुरू मुँह बउनू, वन्ने भगवती माई समेटे, और दहिजरुक पूत बहिन, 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 बहिन करत हैं। यहाँ बियाहे के बाद सब मेहरारू, मेहरारू करत है, यहाँ बुढ़ापा में बहिन, बहिन करत बाटे। यक्का कोखे से जनम लीन है सासू अम्मा, त एतना मोहिया त रहबई करी ना, तू काहे नहीं बुझती? का हम बूझी? यक्का कोखे से जनम लिया चाहे दुई कोखे से जनम लिया, तो हमारी एक ठो बतिया सुन लियो कनवा खोले के, जे सही है वो सही है, जे गलत है वो गलत है। त बाबूजी का निगाहिया में तू गलत ही हो, बस गलत ही हो, बुआ सही है, बस सही है। ए सासू अम्मा, चाहे केहू गलत ही रहे, चाहे केहू सही रहे, लेकिन हमरे निगाहिया में जे गलत ही है, वो गलत ही रहे। तोरे कहे के मतलबा बाटे बुढ़वा हमें गलत समझती है ना? अब झगड़ा तो नाई लगाई थी हम सासू अम्मा, लेकिन जहाँ तक हमें लागत है, हाँ। जीजी, हे जीजी, होई गए, खनवा होई गा तैयार। हे मम्मी, मम्मी, जल्दी से ले लो काकी से, चार ठो पुड़िया ले लो, और तनी बतरकरिया ले लो, लाओ खाई ली, बताओ भाई नाई पाका है, काकी कहा थी। हे जीजी, जीजी, हम दे दा चार ठो पूड़ी दे दा, तनी बतरकारी दे दिया, खाए वाई लिए। यह भूखे रहत बाटा मम्मी का पल्लू पकड़ी का लटका रहत है दहिजरू के पूत। ऐसा जब बियाह हो जाए तब मम्मी के पीछे लपटियानी रही। नहीं मम्मी, बियाह जब हो जाए तो तोहर पल्लू छोड़ के मेहरारू पल्लू पकड़ लिया भाई, ठीक ही है। हाँ, बस इहे किहा, इहे किहा, इहे तो हम तोहे सिखाई के बाटे। आत्मनिर्भर ना बने, अपने से ना खाना लइके खायो, ना अपने से पानी लइके चुल्लू पियो। खाली खाली महतारी परेशानी करो, मेहरारू परेशानी करो। तोहर नौकर हुआ महतारी मेहरारू, नौकर हुआ, हाँ? तो खुद से ना निकाल के खाए चाही? परवस लेबो खुद से, आ खाई लेबो, तो कुछ होई जाई का, अल्हड़ाऊ? हे मम्मी, अरे दई देबू त कुछ हो जाए, अभी हम छोट ना है मम्मी, अभी हम बहुत छोट हैं। लड़का होई तार मम्मी, तार कलू बेटा होई। अपने बेटउआ कैसे तू काबू मम्मी? हम तार बेटउआ नहीं होई, तार प्यारा बेटउआ नहीं होई। इतना सुंदर हम बाटन। ओहो हो, सुंदरी बाटा कि तोहरे मुँहा में ना हीरा मोती जड़ा बाटे। हाँ, बड़ा सुंदर तू बाटे। ए माई हे, का हमरा नतिया डांटती हौ? हाँ, हमार नतिया करिया है त तू मजाक उड़ाइबू? हमार नतिया बड़ा काबिल होई, बड़ा होई का पुलिस अफसर बनी, तब जे जे हमा परेशानी करत है सबका जेली में डारब। एक बेरी खाली हमार नतिया पुलिस बनी जाए, हाँ नहीं तौ। बेटा, तुहैं आगे चल के पुलिस बने का कल्लू, त तू आत्मनिर्भर बनव, न महतारी का भरोसे रहव, अ न मेहरारू का भरोसे रहव। केहू केहू कहित नाई है, दुश्मन है सब। ई कुल हमें ना सिखावा, हमार मम्मी कहा थी, ई कुल जो सिखावत है, उ गलत रहत बाटे। लेकिन दादी, हम पुलिस बनब, ऐसन बात नाई है। अच्छा, पढ़ाई लिखाई त तुमसे हुआ थी नहीं, कहिया तू पुलिस बनबो? कहिया बनबो कल्लू? ए काकी, सलोनिया तो नहीं पढ़ाई हुआ थे, ओका काहे नहीं डांटती बाटियो? हाँ, वो तो कहती रही हम डॉक्टर बनबे, त तू हमें डांटत या सलोनी के डांटत? हम तुहे डांटी तो बाटा, तू सलोनी के डांटो। दोनों जनी मन लगा के पढ़बा तब तक के पुलिस बनी का डॉक्टर बनी, सपना दिया खब खम्माया। आ तोहरा ई लोग ना रहो सुई यस, बड़का तोहर लोगन का सपना पूरा होई। सुना, का सीखे वैसे? सीखे ना कि पढ़ाई लिखाई इम्पोर्टेंट बाटे? हाँ मम्मी, पढ़बा तो दई दे, चार ठो पुड़िया खाई ली, पेटवा भर जाए, फिर पढ़ाई करी। पहले पेट पूजा, फिर काम दूजा मम्मी। ए मटकी, मटकी रे, त यहाँ काहे भागी आए है ये? केकर फोन आए बाटे, देखाए नाई हम्मे। तोहरे बहिन का फोन आया है, और केकर फोन आए रही? तोहर बहिन कहती बाटी हम अम्मा से बतुआबे, ई की नाते लइके आए हन बूढ़ा के लगे मोबाइल। ए सासू अम्मा, ए अम्मा, ए हरियन ताका। का हुए? हाँ, बड़े बड़े के देखा अब तोरे बाकी है। का अब तक का आए बाटे पचरा गावे? का बाटे? का घटा बाटे तू? ले दादा बहिन, त हम कुछ बोलबो नाहीं किहेन, तू फायर होई गयू। ए सासू अम्मा, तोहरे बिटिया का फोन आया है, कहत ही अम्मा से बतुआबे। अब भाड़ मा जा भतारी काटव, हमें नाहीं बतुआए का केहू से, जाने? न बेटवा संग का बाटा, न बिटिया संग का बाटा, न केहू संग का स्वारथ का बाटा, सब मतलबी हैं। हम केहू से न बतुआब, जब मरद आपन होता न बाटा, त बिटिया बेटवा केकर हित होई हैं? जौने संगरी शादी होत है, हमसफर बनत बाटे, सात फेरा लइ जात बाटे, मांग में सेंदूर जब भरत बाटे, मंगलसूत्र पहिनावत है, ऊ नाई जब हमारी हित है, त बिटिया बेटवा काहे के हित होई हैं? काहे के होई हैं? आ पतोह त खाक हित होई हैं। हाँ? ए पतोहिया, तहीं बतुआई ले, बतुआई ले, कहि दे बूढ़ा खुद परेशानी है, बूढ़ा तोहरे लोगन के बात ही नाई सुनी है। हाँ, यहाँ हम खुद परेशानी हन दादा, अब अंधरा पचरा गाय गाय मारे कुल टेंशन दी हैं। ए, काहे परेशानी अम्मा, कौनो बात भई गए? हाँ? ए अम्मा, बुआ फिर से कुछ बोली हैं तो का? मोटकी बोले ही, ए ललकी दखिनाही बोले हैं? हाँ, हमरे ही तो बोले हैं, बड़े जने हमरे ही बोले हैं, यानी। अब लड़बो, लड़बो हमनी से? देख हे अम्मा, देख तड़ाके जवाब दियत बाटी। एनरे कुछ नहीं बोली हैं, तुअर बाप आ तुअर बुआवा, एनरे दूनो मिलके हमार जिंदगी तबाह करत हैं, तबाह। एनरे दूनो एतना हित बाटे कि हमें दुश्मन करार दिहा बाटे, दुश्मन। हम उन्हन का दुश्मन होई, तोहरा लोगन का दुश्मन होई। हमरे लगा आयो ना, नहीं तोहरा लोग हमरे रंग मा रंगी जाबो। सुनी हो, तोहार अम्मा तुमसे बतुआए नहीं चाहती बाटी, रखा फोनवा। ऐसा काहे बोलत ही भौजी? हमार अम्मा तनी गुस्सा हई, गुस्सवा शांत होइ जाए फिर बतुआबे, रखेउ ना फोन। तुहे लागत है तोहरे खाती आपन मोबाइलवा ऐसे हम चालू रखे रही? यहाँ अरसाद बरसात का मौसम बाटे, लाइट काटती रहती है बारी बारी। हाँ, लाइटिया नहीं आई, हमार मोबाइलवा स्विच ऑफ होइ जाई, त यहार वहार का खोज खबर कहाँ से मिली? हमरे बेटवा का हाल चाल कैसे मिली? चुपाई मारी मार फोनवा रख दियो, आ जवन कहे हई पुष्पा बहिनी, जाए जाए कइ लियो। तोहरे लोग कामचोर तो हइये हयू, रोज वरहना आवती बाटे ससुरारी से रोज। जब से हयू ना तोहरे लोग वहाँ, तब से हमन के दिमाग खराब होई गे फोन से। ए भौजी, कान खोल के एक बात सुनी लियो, हमरे दो चार दिन मा आई थे नैहरे, अगर तुहे कुछ बोले के बाटे तो सामने बोलो, फोन मा जौन बोलत बाटू ना हमरे समझ नहीं आवत। हाँ तो आवा, आवा, लोहे का सरिया तैयार रखब धिकाई कर, आवा पिछवाड़ा दागी दाग देबे, तोहरे लोग आवा तो खाली। हे सखिया ससुरे के हाल तू सुनाई दा, हे सखिया ससुरे के हाल तू सुनाई दा, कैसे बीतल दीना हमके बताई दा, कैसे बीतल दीना हमके बताई दा, हे सखिया ससुरे के हाल तू सुनाई दा, हे सखिया ससुरे के हाल तू सुनाई दा। हे सखिया ससुरा बा स्वर्ग से सुंदर, हे सखिया ससुरा बा स्वर्ग से सुंदर, ममता दुलार प्यार भरल सबके अंदर, हे सखिया ससुरा बा स्वर्ग से सुंदर, हे सखिया ससुरा बा स्वर्ग से सुंदर। ए सखिया ससुरे के हाल तू सुनाई दा। ए जीजी, बाद में सुनाई बे, चुपाई मारी के आलो खाई लियो, जानियो, नहीं सरा लल्ला जाई, नीको के लागी नहीं। इतना गर्मी हुआ था, तुम्हें तो चाहिए आग, आग तू खाई जाबू दादा, निगल जाबू, पता नहीं कैसे। ला, ससुरे के हाल बाद में बताए, ला हम दे दे, ला हम खाई ली खबो, ला। फिर ई है पूरी, जा दखिनाही, रोज रोज पूरी खवैबू, त जाहिर सी बात है शरीरिया फूली। अब देहिया हमार फूलत चला गा बाटे, देहिया दिया नाई लागत है, ढोल लागत है, ढोल मुँह टिकाए। ए नहीं तो अब देखा, तेल मसाला ज्यादा खाबू त जाहिर सी बात है चर्बी बनी देहिया मा। अउ मोटाई जाबू, मोटाई। का जीजी तुहू बाटियो, इहे चीजिया हमरा त खाई थे, तोहरे बराबर खाई थे, हम काहे न मोटाई थे? ललका जीजी काहे न मोटाती बाटी? बस तू ही मोटी हौ। ए जीजी, ई कुल ना भगवान कह दिया ने है, आ जब भगवान सिंहिया दी है, त लिया के परी, कौनो बात ना हमार जीजी, जैसन कटत है काटा जिंदगी, बस इमारी बीमारी ना हुआ और का। अरे तू धान बैठाए ले जालियो, खाना बनाए ले जालियो, और ते और कपड़ा धोए ले जालियो, बर्तनो माज लेतियो, बहारी लेती हो घर दुआर, और ते और भागी लेतियो, और का चाही? शरीरिया मोट है, देहिया मोट है, वैसे कौनो लेना देना नहीं है, बस फुर्त बाटे हो ना, इहे बहुत है। खास कई के तोहरे कौनो बीमारी नहीं बाटे। आ जब बीमारी होते, मोट शरीरिया रहता, त कौनो बात नहीं। ए अम्मा जीजी, तोहार देहिया फूला नहीं बाटे, बस तोहरे हेल्दी फैट बाटे, हेल्दी फैट। हाँ, नहीं तो। ई हेल्दी फैट का होत बाटे रे दखिनाही? ये हमार जीजी, शायद ओके मतलबवा होत बाटे चर्बी। तोहरे देहिया मा चर्बी बाटे। हाँ, हाँ, माई, एक ठो कहत बाटी तू फुर्त बाटी जीजी, ऊपर से कहती हमरे देह में चर्बी बाटे। त तोहरा हमरो देही में चर्बी होई जाए, जाओ तुहूँ खाई लेव कुछ। का खाई, जवन तू खाती बाटी जीजी, उहे हमहू खाई बाटे। अभी नाई लागत बाटे हमरे देही, पता नाई कौने कमी बाटे हमरे अंदर। अब भली भाई जीजी, हमरे देही में चर्बी नाई बना, हम मोटाने नाई। ए हमार जीजी, जानत हो, तू मोट टाटी बाटू तब इतना फुर्ती है, बहारी मांज लेती हो, खाब बनाई लेती हो, घास काट लेती हो, और त और गोबर पाथ लेती हो, धान बैठाई ले, दौड़ लियो, कुल काम कई लेती बाटी हो। लेकिन जीजी, जहिया हम मोटाई गयन ना, वहिया यहाँ कुल का जरूरत ही न पड़ी। काहे कहती खटियावा पे के उठी न पाइबा हमार जीजी, उठी न पाइबा। यही के नाते जीजी, जे जैसन सहन कर पावत है, जेतना जेकर बर्दाश्त करे के क्षमता होती है, ऊपर वाला वतने वका दुख दियत है, वतने सुख दियत बाटे। हाँ, नहीं त मनइवन के का खुशी के मारे हार्ट अटैक I जाई, त कहूँ दुखी के मारे हार्ट अटैक I जाई। ई मनई हो, ना ज्यादा खुशी बर्दाश्त कर सकती है, ना ज्यादा दुख बर्दाश्त कर सकती है। हाँ? बड़ी समझदार होई गए है। काहे रे दखिनहिया, नाव कौन लिखाए है स्कूल में पढ़े जात बाटे का कॉलेज में? अरे जीजी, बुढ़ापा में तू पढ़ेबू। जवान जुहान लड़का हुए वाला है, वका जरूरी बाटे पढ़े का कि हमें जरूरी बाटे पढ़े का? अरे जरूरी है ये है, ए दखिनाही, काहे ना ते कुछ पढ़ी लिखी के बन जा। देखत है बीरेंद्र कवन मेर के हैं, ललकनी हम तो कहब बन जा, तोरे दुनन का ना सहारा हम दियबै। अगर बने चाहत है तो कुछ ना कुछ बनी जा। अच्छा जीजी, इतना महंगाई में तुहू बाटू है, नहीं तो का बन जाई हमरे? इतना इतना रुपया लागी, कहाँ तोहरे मूड़े पे हमरे बैठ जा बोझा बनी के, हाँ? दे पैबू इतना रुपया? और वो एक जनी ना, दू दू जनी का तू बात करत बाटी। ए जीजी, जीजी हो, बूढ़ा का जनी का होई गए? ले जीजी, अब बूढ़ा का जनी का होई गए? चला जीजी, चल के देखा जावा जा का होई गा बूढ़ा का। हाँ, सही कहती बाटे। चल, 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 चल के देखा जावा जा का होई गा सासू अम्मा का। अरे माता रे दैया, अरे हमार मैया, मैया, अरे माता ता, अरे माता ताई रे ताई। ए पतोहिया, पतोहिया रे, हम बचब नाई अब, अब तो हम मरी जाब रे पतोहिया, हम मरी जाब। अरे, कर भगवान से प्रार्थना कर, दुआ कर, हम बच जाई रे पतोहिया। ऐसन लागत बाटे कि जैसे हम्मे के मारे खातिर आवती है, आवती। के आवत है सासू अम्मा? कहूँ यमराज जी तो नहीं आवती है? रथा देखियो यमराज जी का, हैं? देखियो, लागत है यमराज जी का भाई सब आया बाटे तुम्हें मारे। ए सासू अम्मा, टेंशन न लिया, मनई के पास अगर जिंदगी है तो मौत भी आई, जरूर आई। मतलब कि हमारी बाटे जरूर आई, जरूर। सासू अम्मा, टेंशन न लिया, जिंदगी तो ठू अफवाह हुए, धोखा हुए, लेकिन मौत सच है। सासू अम्मा, जे जिंदा है, जे जियत है, जे जन्म ली इस धरती पे, वका एक न एक दिन मरे के तब है। आ तोहार उमरिया होई गा बाटे 60-70 साल, तो अपने लास्ट स्टेज पर तू हइया हौ। हमार माई, हाँ, मनावा, मनावा भतारी काटा, मनावा मरी जाए राज पाटे लई लिया तू, मनावा। अरे हमार दादा, ए भगवान, ऐसन पतोह दियस बढ़िया रहा दादा, हमरे बेटवन के रड़ुए रखते रे ददाई। ए भगवान, हमरे पतोहन के रड़ुए रखते दादा। ए बुढ़ई गलत करती बाटियो। अब इन्हें कही हुआ बेटवन के रड़ुआ रखा, अब कहती बाटी पतोहियन के रड़ुआ रखा। अरे हमरे कहे के मतलब बा बाटे दादा ई, हमरे बेटउए रड़ुआ रहतिन त तोन्हरे हमरे घरा ना अउते हो। आज हमरे घरा ना अउते तोन्हरिया त दूसरे घरे जाते हो, लेकिन तोन्हरे जा रड़ुआ रहते हो त कहूँ ना जाते हो। अपने माई दादा का वही सीना बैठ का मुँह का दाल दरते हो छाती बैठ का। अरे हमार दादा, हम मरी थी, बीमारी है नहीं मनावती, हम मरी जा मरी। अब हमारी लास्ट टाइम चलती बाटे, लास्ट। लेकिन अबहिन काल तक तू ठीक ठाक रही, सुबेरवा तक अबहिन देखे रहन तू ठीक ठाक रही, इतने जल्दी में आखिर कवनी हवा चला, कवनी बयारी बहा, सासू अम्मा की तू बेहोश होई गई, आ तोरे चक्कर आई गा, तू बीमार पड़ गई। ए माई, माई मनैया तो मर जाती है, तैया मनई में कहत बाटे, अबहिन सुबेरवा के देखे रहे ठीक ठाक रहे, इतने टाइम में मरी कैसे गए? मने बीमारी या मौत के बताए के आवत बाटे, हैं? हम बीमारी होई गा है यानी? त तू खाली मनावा कि हम मरी जाई ना, राजी पाटे लाई लिया। अरे नहीं, नहीं सासू अम्मा, तोहरे मरे हमें का मिले वाला बाटे। ए बड़की जीजी, दखिनाही, हई देखा सासू अम्मा का जानी का होई गा बाटे। जैसे लागत है सासू अम्मा बच नहीं पाई हैं। देखा बहिनी, देखा अब हम बच पाइब कि नहीं बच पाइब, एका ज्यादा ही पता बाटे। ई त चाहती है कलजुगहिया कि हम मर जाई, चाहती है। टेंशन ना ले सासू अम्मा, तू हमरा मरे नहीं देबै, लेकिन अगर भगवान का इच्छा बाटे, ऊपर वाले का इच्छा बाटे, तो हमारे मन के इच्छा का विरुद्ध नहीं जा सकती बाटे सासू अम्मा। चली, चली, हम्मै ना सिखाऊ, तोसे ज्यादा दुनिया देखे है, यानी जाने। अम्मा! आई गई, आई गई मैं भमुहानी से तुहम गरहा करे। का अम्मा, अम्मा वट्टा मारे हो, का? हाँ? जब नीक सूखी रहन तब नाई कहिउ अम्मा, आ जब बीमारी पड़ि गयन त कहती बाटिउ अम्मा। हाँ, या काम ही करव ना, अब हमार गटई घोटि दिया, नाई जहर के लावा पुड़िया मिलाई दे खाबी मा, खवाई दे हम्मै, लावा मार दे हम्मै, मारी। अरे हमार दादा, ये बर्दाश्त नाई होता दादा, आहा। अरे हमारी माई, अरे हमार दादा मुनि राम। ए हमार सासू अम्मा, मुनि राम तोहार दादा नाई हुए, मुनि राम तोहार भतार हुए, मरद हुए, तोहारी मनसेधू हुए, जानिउ कि नाई? लइ ला, लइ ला मजा। या हमार दिमाग काम करता नाई है, तबीयत ही हमार खराब है। एनरे बहिनी मजा लियती है, मजा। ऐसन पतोह रहे से बढ़िया बाटे, ऐसन पतोह रहबे न करती। नाई सासू अम्मा, हमरे तोहार मजाक ही नाई उड़ाई थे, नाई तोहार मजा लीत बाटे। ए सासू अम्मा, देखा, तोहार खट्टी पूरी तरकारी लइके आ है, हलो खाई लिया। ए हमार पतोह रानी लोगे। हाँ अम्मा। वही तरकरिया कटरा में डारि देती, तनिक भर चूहा मारे वाला दवाई। इतना तो तबियतिया खराब है बाटे, आ तनी भर उहो खाई लियाई, आ सुलुंठी जाई, सुलुंठी। पहुँचाई देब हमें अयोध्या। हाँ, नहीं तो फूक ऊक दियो, खत्म करो हमारी खिस्सा कहानी। भुलाए जाए, भुलाए कि गंगाराम का बिटिया रूपमती नाम का कौनो एक ठो मेहरारू रही, हमारी सास रही। हाँ भागा हमारी सासू अम्मा, तुम्हें भुलावा हमरे भला। ए हमार सासू अम्मा, तुम्हें याद हमेशा करे रहा कि बिटिया का पक्षपात लइके हमेशा पतोहियन का नीचा देखावती रही। और हाँ, तुम्हारी बड़क का फोटो लगइबा घर में, बड़क का फोटो, आ फोटो ये भारी चढ़ाइबा सासू अम्मा। वाह, कितना दूर तक का सोचती हमारी पतोहिया बहिनी, कितना दूर तक का सोचती है। ऐसन पतोह रहे त जिंदगी स्वर्ग बनी जाए, स्वर्ग। भतारी काटा लोग मारी हमार जिंदगी नरक कई के रखे हैं। नरक, नरक में पहुँचइहैं हम्मै इनके लोग। हमरे फोटो का बड़ा का फोटो बनइहैं। अउ तयौर ऊपर माला चढ़इहैं। कितने अच्छा से बतावत हैं जुल्फा हवा, ऐसन लागत है कि कितना गर्व के बात है। ए दखिनाही, दखिनाही रे, बुआ के बोला, बाबूजी के बोला, इतना तबियतिया जब बूढ़ा खराब ही रही दादा, तब कुछ होई जाए दादा, त हमरे काव करबै, काव करबै हमरे? डॉक्टरों के नहीं बोलायो तन्हरे अबहिन तक का। ए जीजी, बोलावे के डॉक्टर के तो बोलाई लेतेन, लेकिन सासू अम्मा कहती अब हमारे अंतिम घड़ी आई दा बाटे, रहाई दा, पैसा वैसा ना रह दा करे, वही में हमार तेरही कह दी हो, तेरही, त का करी हमार जीजी, जब बूढ़ा खुदे ऐसा कहे हैं। जिंदगी मौत त ऊपर वाले के हाथ में बाटे, लेकिन सासू अम्मा जय अपने पास ही डॉक्टर हैं, हर एक चीज का सुविधा बाटे, त काहे न तू अपन इलाज कराई लेतू? होई सकत है 2-4 साल, 10 साल के और तोहर जिंदगी बचा है, यही लगता तू मरे चाहती बाटी दादा। हाँ, हम मरे तो चाहित नाई बहिनी, लेकिन अब करी त करी का? अरे हमार दादा, अरे हमार दादा, ई ऐसन लागत है कि हमारी बोटिया बोटिया पिराती है दादाई। आहा। का भीड़ लगा के ठाड़ी वाला पतोहिया? लुआना बाटती है, लुआना का? हाँ? बूढ़ा, हे बूढ़ा, का होइगा तुम्हें ददई? काहे परी हो खटियावा पे? बूढ़ा हो, देखा वैसा ना करब दादा, हमें तनिका नीक नाई लागत है। ऐसन लागत बाटे ना कि जैसे तू हमन का छोड़ का चली जाबू कहूँ। सही कहा बनवारी का पापा, सही कहा। ए बनवारी का पापा, ऐसन लागत बाटे जैसे यमराज जी हमार परनवा हरत हैं दादा। अबे हम नाई बचाब, नाई बचाब, लड़कन परिकन का तू संभारो। यही तक हमन का साथ ही रहा। अबे हम जाइत है भगवान घरे, जाइत है दादाई। हमें तो लागत है नौटंकी करत है भौजी, है नहीं तो भगवान के घरे जाती हैं। जनी मेरे का तोहर करतूत बाटे ना, भगवान पिछवाड़ा लात मार के तुम्हें बैलाई दी हैं। कहिया नाई हमरे घरे तोहर स्वागत वागत नाई बाटे। ले, मोटकी ललकी देखी दहिया, देख, देख, ई हमारी कवने जुग जमाना के दुश्मनी रही। ई हमें मरहू ना दी काली से, ई सुकून से चैन से मरहू ना दी दादा। हमरे मरमो में आयब लगावती है। ये काम करा ना, तोहरे लोग हमें जहरी दई दिया, जहरी। हाँ, ये इतना तड़पे से बढ़िया बाटा कि हम जहर पी लिया। नाही बूढ़ा, जहरी काहे पीबू? देखा बूढ़ा, तुम्हें कौना चीज की जरूरत है? हाँ, चाय पीबू, चाय? ए बुढ़ऊ, एक काम करा ना, दारू लई आवा, दारू दुई बाटल लावा, दारू पी, पौआ लई आवा, खम्हा लई आवा, बिस्की लई आवा, लई आवा जा, भांग लई आवा, गांजा लई आवा, ड्रग्स लई आवा, लाओ कुल खाई पी। बुढ़ऊ टुढ़ऊ हम चाह पियावत हैं, मरित है तब। ऐसा ना बोले हमार सासू अम्मा, तुम चाहबू तो हमन के कैसा काम चली? सास बगैर घरवा मा आई न तनिको मजा। नंद के चढ़ावे पे दी हमन के किए सजा। ए हमार पतोह रानी, तोहरे लोग हमरे मरे पे हम्मा नाई छोड़बू। ए सासू अम्मा तनिक धीरे करो, जिंदगी बाई तोहर बहुत लंबा, तनिक धीरे मरो। हटा भैया, रही नहीं की, हटा ता, हटा। मरे मनइन के बड़ा सखुनी संतोख मिलत बाटे ना। हटा, मरा सिन्हा लागे त अन्हा आज हम मार देबा गटाई खोटिका। हटा राही माई की। ना बहिनी ना, लगता ओकर तबीयत खराब बाटे त और मारे के कहती बाटे वका। ना, ना करिए ऐसन, नहीं जानती ना है तो ओका पुलिस पकड़ ले जाए। हलाई जाए दे हमें पुलिस, कम से कम ये नौटंकी बजाओ के नौटंकी हम खत्म कर देब नौटंकी। देखा हमार भौजी, तू है ना, हम बुरा भला नाहीं बोले चाहित, लेकिन ई अगर तोहरे सुधरे घरा सुधरा बाटे, त हमहू बहुत खुशी बाटेन। लेकिन ई जवन तोहरी मगरमच्छ का आंसू बाटे ना, एसे हम बहुत निराश भा बाटेन। ई आपन मगरमच्छ का आंसू या काम करब ना, बहाव बंद करब, नाहीं तो फिर याद रखियो गटई हम तोहर घोट देबै। हाँ, जे हमरे गुस्सा लागत है ना, केहू पिछवाड़ा में बूती नाहीं हमार गुस्सा शांत करिए का। लागत है बनवरिया का बाऊ एकरे दहिया में ना चुड़ैल हली है, चुड़ैल सवारी बाटी। ई कबो हमरे ऊपर हाथ ही नाहीं उठाए रही, आज हाथ उठावती है। आज हम इमारत गरियावती है, बिहानी का घर से निकाल दी दादा। बुढ़ापा में भटक भटक सड़की पर मरे के परी हम दादाई। कहा तू सड़की पर मरबू? यही तो है आज मारी डारी थई ना। कहा सड़की पर मरबू? आवा, आवा हेहरिया ना आवा तू। आवा तोहरी गटाई घोट का हम तुहे पहुँचाई दिया महाराज जी का लगे। आवा, आओ। अबे देखा टनाटन होई जा तबियत, अबे ठीक आ जा, गटाई घोट दी तोहरी तो। अरे रे रे, बुआ शांत हो जा, शांत हो जा बुआ, इतना ना गुस्सा करा। नहीं रे पता, यही कंटाइनिया हमें मारी, ये मारी कंटाइनिया हमें। अरे, अरे दबिलवा मारी हमें, मारी आओ। आ देखी तो बाटा ते हमें मारी बे। उंगरिया छुआ अबे देख, गंगाराम का बिटिया होई कम मैं नाई हन। बीमारी हन त का से तुअरी उंगरी हमें ऐंठ दिया। और जवन ई तू कला बघारत बाटे ना, तोहारी जवन नखड़ा बाटे तोहरे पिछवाड़ा में डाल दे भौजी। हाँ नहीं तब सुधरी जाओ सुधरी। तोहरे लगे कुछ दिन का टाइम बाटे, नहीं तो फिर यह कहत फिरबू, अरे दादा या पछताने का फायदा जब चिड़िया चुग गई खेत। आ गए हम, आ गए, आपका दिल चुराने आ गए, बोल के मीठी मीठी बातें आपको अपना बनाने आ गए। हमहू सास पतोहा मिलके आज धमाल मचाने आ गए, आ गए हम, आ गए, आपको अपना बनाने आ गए। हेलो हमार प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, कैसे हो आप सब? बहुत दिन बाद बहिनी लोग, भैया लोग, नाम वाला वीडियो बनावे जाइत बाटे। माने कि हमारी बाटे कि हमारी पतोहिया आप सबके नमवा बोले जाती बाटी, तो आपन आपन नाम ध्यान से सुनो, ठीक बाटे? बोल रे पतोहिया, बोली, अब अबियरी ना करी। सासू अम्मा, आज तू ही शुरुआत कर दिया तब। बहिनी लोग, भैया लोग, जो हमार पतोहिया कहते है, तो काहे ना हम ही शुरुआत कर दी कि नहीं बहिनी? हाँ, तो चलो आपन आपन नाम सुनाओ। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, वीडियो शेयर करे के ना भुलावा जाई, चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाई, वीडियो के लाइक कर दिया जावा जाई। कई दी है सासू अम्मा, कई दी है। अब तू बोलो ना मौत तो। हाँ ठीक बाए। हाँ तो सुना बहिनी लोग, भैया लोग, सुशीला कनौजिया जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। संगीता विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से धन्यवाद। सुप्रिया जी, आपके शुक्रिया। साधना मिश्रा जी, आपके धन्यवाद। आरती जी, आपके भी शुक्रिया। आदित्य यादव जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। धीरज तिवारी जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। विनय यादव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। दिनेश राम जी, आपके शुक्रिया। कुणाल जी, आपके धन्यवाद। मोहम्मद आलम जी, आपके भी धन्यवाद। सिया राम जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। Thank you so much बहिनी लोग, भैया लोग। शीला मिश्रा जी, आपके शुक्रिया। अलका जी, आपके भी शुक्रिया। रूही शर्मा जी, आपके धन्यवाद। रीता पाल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। बिपेंद्र कुमार जी, आपके धन्यवाद। कल्लू प्रजापति जी, आपके शुक्रिया। अलका चौबे जी, आपके भी शुक्रिया। रोशनी विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के बहुत बहुत धन्यवाद। अमरदीप जी, आपके शुक्रिया। अनन्या जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। सूर्य सिंह जी, आपके शुक्रिया। दीक्षा राठौर जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया। राजेश जी, आपके शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके भी शुक्रिया। गुड़िया तिवारी जी, आपके धन्यवाद। भारती देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। विकास निषद जी, आपके धन्यवाद। सुरेश कुमार जी, आपके भी शुक्रिया। कुलदीप कनौजिया जी, आपके धन्यवाद। अब्दुल खान जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। राधिका पांडे जी, आपके सीमा देवी जी, कृष्णा जी, भी बहुत बहुत शुक्रिया। राजेश गौतम जी, धन्यवाद। आपके अयान चौहान जी, तनवीर जी, आपके भी माया देवी जी, आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, इहे एतना नाम रहा जवन कि हमार बड़की जीजी, ललका जीजी, हमार सासू अम्मा और हम, हमरे सब जनी मिलके आप सबके नाम बोल दिया गवा गए बाटे। अगर केहू के नाम भूले होई त बहिनी लोग, भैया लोग, आपन नाम कमेंट कइ दिहो। अब देखा हारी त वीडियो बराबर आई, कह दीत बाटे, यही के नाते नाई आवत है, उ होई जात बाटे, जानत नाई हम मुसीबत। त ठीक है बहिनी लोग, भैया लोग, आपन पूरा कोशिश करबे, वीडियो आई, जरूर आई। वीडियो देखो, आप सब खुश रहो और अपने घर में रहो, सही सलामत रहो, हंसत खेलत रहो और हाँ, बरसात के मजा लो। बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब खुश हो तो हमहू खुश हैं। आप सबसे बस इहे कहे चाहित बाटे, अगर केहू के नाम बच गए है तो आपन नाम कमेंट कर दिया जावा जाए, आप सबके नाम अगले वीडियो में बोल जाई। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, प्यारे प्यारे बाबू लोग, तो आप सब ना आपन आपन नाम कमेंट करके चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए और हाँ, जानत हो, वीडियो के शेयर कर दिया जावा जाए और प्यारा प्यारा कमेंट करे के ना भुलावा जावा जाए, ठीक है? बूढ़ पुरनिया के बात मान ले चाही बहिनी लोग, भैया लोग, आप सब मान लियो, भले हमार पतोहिया नहीं मानती है, हाँ नहीं तो।